मम्मी हो। का? इतना गर्मी में अच्छा परेशान होत हो। हाँ। ई आम काट, ओकरे बाद ओके भिगोवा, फिर ओकरे बाद फैलावा, एसे बढ़िया तो मोलऊ अचार लेके खाई ले, फिर ओकरे बाद ओके बनवे के पड़त है। मोलऊ अचार मनो शुद्ध नाहीं होते। हाँ। घरे क अचार जौन बा, हाँ, वो शुद्ध होत है। हाँ। ओके अपने आँखी के सामने कैसन मसाला नगद डालत हऊ, हाँ, अच्छा से करत हऊ। और मोलऊ में का ओन्हन नावत है, का नहीं नावत है, तू देखे जात हऊ? नहीं, ई तो बा मम्मी। हाँ? नहीं। देखे नहीं जात हऊ ना? नहीं। और अपने मसरफ से मसाला कुल बूक, बनवा, नावा ओके, तो देखा वही अचार कितना शुद्ध होत हो, कितना खाए में स्वादिष्ट होत हो। हाँ, ई तो बा मम्मी, जो ना घरे का अचार खाए में मजा आवत है, वो बाहर के अचारे में नहीं रहते। बाहर में मजा रहत है? नहीं। तब बताओ। हाँ, अपने समझ में यहाँ घरे के अचारे में घरे का शुद्ध सरसों का तेल पड़त है ना। हाँ। हाँ। उन्हन का नावत है, का नहीं नावत है, तू देखे जात है? नहीं, ई तो बात सही हवई है। और तो मतलब घरे का अचार खाए चाही। हाँ, जेकरे जांगर नहीं बा, वह मोलऊ लइके खाता खियावत है। नहीं, हम सब सीखे ही, हमरे समझ के तो अचार बनावे आवत है घरे का। लेकिन मम्मी जानत हू, जौन ऐसे ऐसे कोनो घर बा, जौने घरे बूढ़ पुरनिया है कि घरे का अचार बनत आ, बाकी सबके घरे देखत वही बाजार वाला अचार सब यूज करत है। अरे, तू है जंगरे के मारी करत है यूज। हाँ। हाँ। नैना।